ठीक है, नाई भय, उसट हो गए। और फिर वह तू अड़ंगा डालत, टांग ना अड़ाओ बीच में बस। बोलो, बोलो, अब सुखे बोले कहा थे, काव हम मांगी, जौन दिए हो तो अपने कहि दिए, काव काव दिए हैं, काव नाई दिए हैं, कुछ मुँह से बोले रहे। निरहू भैया, लागत है तू बझाई देबो यार, तू ना बोलो बिचवा में हियाँ, नहीं बड़की भौजी से हम चार बात तहार और बताई। अरे का होइगे सुखे भैया, जवन मांगे क होए, जवन कहे क होए भाई, कहो सामने बैठा है, कौनो इफबट थोड़ी ना है। जिनको पप्पा तू का बोलत है बिचवा में टिपे टिपे। अरे सुखे हमसे ये मजे मजे कहा था कि रेडियोवा दिए हैं कि नाई दिए हैं, साइकिलिया चाहबे करी, और एक ठो घड़ियो मिल जात तो ठीक रहा, ये कुल कहा था हमें। हम उहे कहत रहे कि कुल पुरान जमाना के चीज होइगे, कुछ नया जमाना के मांगो। अरे नाही भाई, देखो, अब सुखे मांगत हैं, सोचत हैं काव ज्यादे मांगी, लेकिन चिंता ना करो, साइकिल नहीं, मोटरसाइकिल देबे भाई। देखे सुखवा, तो चुपाई मारे रहबे, देख काव काव मांग लीत है। हाँ, और जो कट जाई बियाह तो कोनो टेंशन ना लिए, बहुत बियाह है अभी। निरहू भैया, जितना तू मांगत रहू, उतने में हम डरात रहन। अब रहाई दियो, बियाह का हमार बुढ़ौतिया में होई, और जौन मिलत है, तौने हमें कई लिए दियो। अरे भैया, का बात है, अभी कौनो और बात ही है? अरे, यह सुखे कहा थे कि मोटरसाइकिलिया लेके चलब, तो फोनवा बटनिया वाला रही तो अच्छा नहीं लागी, टच वाला एक ठो फोनो मिल जाए तो नीक रहा। नाही, तो हम अपना ही सोचे रहन। हाँ, मने आखिरी बिटिया हुए, और वो महिया कसर रही। देखे सारे, देखे, हाँ, तो शुरू जात रहे भोजब करे। अरे भैया, ई जौन मुड़ोप कपड़वा धरे ही ना, बड़ा अड़गम लागत है भैया। देखो भैया, आखिरी बिटिया हुए, दिए में कौनो कसर नाई है, लेकिन बस यह है कि जतने शौक से हम देइत है, जतने शौक से बियाह करित है, उतने भैया शिकायत मिलहु के नाई चाही हमें। सरऊ, तू हमरे घरे लगावत रहो ना, जरा सा हम लगाएं तो तुहार ससुरे तुम्हें मारी कूट कूट। अरे निरहू भैया, शुभ शुभ बोलो कि कुल यही लागे बदलवा चुकाई लेबो, और यही लागे चुकावे के प्लान हो तो वो बताओ। और दूसर बात, जतना फल फरहार मिठाई ला है, अभी गाड़ी में धरा है, उठाई लो, गांव भरे में बट जाए के चाही। जब पता चला हमार बिटिया आए और जानिस कि कुल अकेले धरे रह गए हो, भले सर के केहू दियो ना, अकेले लालच के मारे, तो भाई ठीक ना खाई। देखो, हम अपने इज्जत खातिर करित है, नाव खातिर कुल करित है। नहीं, नहीं, हम हाँ तो नहीं शिकायत देबो। हाँ, सुखे तो बिल्कुल दरिया दिल आदमी है। और यही लागे बताई दो भाई, बारात उरात कतना आइबो, कतना मनई तोहरे हैं? वैसे तो सुखे भैया सुने तोहरे परिवार में केहू आगे पीछे है नहीं। अरे बप्पा, ई काव कहत हो, हमरे परिवार नाई है? 82,000 परिवार हमरे यूट्यूब पर बाटे और 1.5 लाख से ऊपर परिवार हमरे फेसबुक पर बाटे और सबका बोलाइब, ठीक है? तोरे घरे जगह नाई रही बप्पा, जगह नाई रही। और सब हमार परिवार हूँ, हमें सब चाहत हिन, मानत हिन। अरे भैया, शादी करे आवत हो कि इलाहाबाद के कुंभ स्नान लागत, 2 लाख मनई आई है। अरे बप्पा, अब अपने कहो बाटे कि परिवार नाई है, तब हम अपने परिवार का बताए दिहन, तो अब आप डराई गयो। अरे बप्पा, डरायो ना, ठीक है, हमरे सब अपसे के परिवार हुए, ये सब आपन परिवार हुए, कुंभ नहान वहान कुछु नाई बप्पा, सब आपन हुए। देख सुखवा, बियाह करे लायक नाई है। हाँ, परिवारन से डराई गए, खियावे में आगे डरात बाटे। ये बिल्कुल है नाई करे लायक, उठ परी लगे। निरहू भैया, बिना बियाहवा किहे हम उठब तो नाई, ठीक है, ये अपन बतकही बंद करो। गाओ गाओ सखी मंगल गीत, आज बरछकाई है। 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 बहुत नीक लाग बप्पा, ऐसन बात किहो। जान लियो, ऐसन दामाद पैबो नाई, एक बात जान लियो बप्पा, चाहे जवन हुए। अब देखो, हम इनके बारे में तो ज्यादा जानित नहीं, लेकिन अब तू कहियो कि ये ठीक है, तो भाई जौन तोहार देखा जाना है, तोहरे भरोसे कही दीत ही। बप्पा तो हमार फुल सपोर्ट है, आप जान लियो। अरे नाही बप्पा, ऐसन कौनो बात ना है, बहुत सुखी रही है बहिनी, चमेली बहिनी बहुत सुखी रही है बप्पा हो। अब बप्पा हम्मे काव कहे क है, जौन हईन तौन देख लो, भौजी लोग बतौते बाटिन। भैया बहिनी बाबू लोग देखो, बरछकाई तो होई गा है, लेकिन बिहानी बियाह बाटे और बियाहे में बराते सबका चले क है, बहिनी लोग का चले क है, भैयो लोग का चले क है, दादा और दादी और अम्मा सबका चले क है बराते हमरे। हाँ भैया, तो केहू भुलायो ना, जान लो खाना आए कि घर ही हमरे खाए के बाटे, ठीक है, बराते चले क है। और सौकियरे आओ भाई, देख लो स्वेटर उटर पहिन पहिन आयो,